बतावा ले, इतना पूरा पैरा है, सब एका मूस खाई जाए यहाँ। बतावा, अब एका, बतावा, इतना पातर पातर बांधे यहाँ, मोट मोट अपना लइ लेथिन, ये पातर पातर हमरा यहाँ पहुँचावा दिन। बतावा, अब वही बोल दी तो बेटौना हमारे, हमन के चिल्लाए लागत है, कहत कि अधिया ले वाला केहू है नहीं, आ चिल्लाबू तो अम्मी त अधिया के खेतवा के लेके घर में जाए। बतावा, इतना बड़ा बड़ा वो, इतना छोट छोट पहुँचाए दिए हमरे यहाँ, आधा पहुँचेंगे, आधा ले लेंगे, आ एक डलरा भरिया को घूम के ओका अपने ले लेंगे, जौन तारीख भरिया ओका हमरे यहाँ पहुँचा दिए। का हम ये देखे आवत ही, का नहीं कर सकते? जब देखा तब ये करता। अब की बार हम आए, देखा था, देखा या बैठी है। कहो ठकुराइन। हाँ। तई पैरा ला सही से बांध देवा करा। सही से तो बांधत हई। सही से बनतू ना, अपने यहाँ ढेर के ले ले तू, हमर के वो तनी पहुँचाई देती अरे बस। कहाँ ढेर के ले ली, बराबर ते दी थी। अब के तो खेत उद्या अपना बता देते हैं, जौन तू जो ये हर बार करत, बतावा, ये हर बार करत ही है, इनका का कही, अब की पहुँच गए तो देख ले, नहीं ये जो मरी तो पहुँचाई देत रही नहीं। इनका का कही, अब हमार बेटौने है हरामजादा, ओका का कही, जब हम कुछ कहे लगे तो हमें इनका डांटे लागत है। जाई हमार उहू एक ही पड़ा बाटे, कुछ ना हमार अधिये थोकरी में, कुछ तो न मिलबे करे हमार। का से ना मिले, हमार बिटिया पतोह वकील ही है, हमका दिलाए देंगे सब। जाती अब उहू देख ली का होता है। का बताई भौजी, एक तो सब ऐसे पैरा वैरा पड़ा है, लागत अभी हम कुछ करीन नहीं का, लाइके रख ले हो यही बरे भौजी। का हुआ? कहाँ गए रहू, ता पता ना रहा। अब बस दुआरो कैतिये रहे है। कहत ही कि जौन खेतवा देख के रहे अधिवा, ओकरा सनवा सनवा। केस तोहार खेत? केस हमार खेत? तोहार खेत तोरे घरे है कि हियाँ है तोहार खेत? हमार खेत हियाँ बाटे, आ ओकर कई होई के सब रख लो, पहुँचबो ना भाऊ हमरे घरे। अरे भैया, तोहार केस खेतवा हुआ, हम ई ना समझ में आते, तू अपने घरे खेत लेबू कि हमरे घरे खेत अपन ले आया है? आधा हमार बाटे हमार तोहरे में। अच्छा, तोहर हियाँ कैसे आधा होए? आधा हमरे बाबू दे के गए रहे, हम कहे, "ठीक है।" तो तोहार कैसे है? तोर बाबू के खात ना रहन के बेटवा है? हम ना जानी, हमार आधा दिया बस। कहाँ से दी? आधा उधा ना बा तोहार। राशन वाला ना, घरे से हम बटाए लेके चली जावे। कुछ ना बा तोहार। बतावा, हमरे घरे पहुँचबो ना भाई, एना पर रखो। जब तोहार होए तब पहुँचाउब ना। आधा हमारे बाटे ना, तबे दी बरे तो हमारे यही। अबे आधा अपने घरे दे के आए, हुआं होत है। और उहू सब रख ली चोरा चोरा के, बतावा, इहू रख ली हुई है हाल। जैसे तू हियाँ करत हो, वैसे तू उहू करत हो, एकरे मतलब ये बात ये है। जैसे तू करत हूँ, जैसे तू करत हूँ। आए हैं बड़ी धमा दिया हमने, हम लेके जाबे, ठीक है? अच्छा, तो कुछ समझ में आ जाई कि नहीं? का समझ में ले आवे? चली आए हैं ये हिस्सा। हम कहे जात ही, हियाँ सब ने करत रहत जा, और हमार पहुँचाए दे हमरे घरे, जाती हुआं से लेके आओ, तो हमार दे, हम लेके जाई अपन। जब तोहार होए तब देई। मतलब हमार नहीं है। कहाँ तोहार हिस्सा है हियाँ? तू कैसे हिस्सा हियाँ ले आया है? बताओ तू, घर दुआर में हियाँ हिस्सा ले आया है तू खेती बाड़ी में? भैया मोरे हियाँ हम करे रहे, हियाँ हिस्सा न लेबे। ता बियाह होई गवा, अपने घर चली गो, तोहार हिस्सा हुआं लागे, हियाँ ना लागे तोहार हिस्सा। ठीक है? बतावा ले, जैसे लागत है हमका वो दुरियावत यहाँ खदेरत यहाँ। बिन हिस्सा लेहे जाब ना, अगर हिस्सा ना देबू तो जात ही आज हम पुलिस ले आएगा। हाँ जा, पुलिस लिया के आवा, हियाँ तो हिस्सा ले, हाँ जा। बतावा न कैसे खदेरत हिन इनका सबके आज हम बताई। बताला। अरे मनई गाँव देश वाले जानत हन कि हियाँ बियाह के बाद उनके हुआं रहत है हिस्सा कि हियाँ ले आए हैं। आवे तो पुलिस का चाहिए जे आए देख लेबे हम। का बोलते हैं, वही चार ठी गाँव वाले मनई बोला तो देखिए बढ़िया आए हैं। आवे तो देख ली थी ना हम।